मेरी झोपड़ी का भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। आएंगे, आएंगे, लक्ष्मी आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगे। मेरी झोपड़ी का भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। आएंगी, आएंगी, लक्ष्मी आएंगी। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। लक्ष्मी आएंगे तो मैं अंगना सजाऊंगी, लक्ष्मी आएंगे तो मैं अंगना सजाऊंगी, अंगना सजा के दीपक जलाऊंगी, अंगना सजा के दीपक मैं जलाऊंगी। लक्ष्मी आएंगे तो मैं अंगना सजाऊंगी, अंगना सजा के दीपक मैं जलाऊंगी। दीपक जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीपक जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, लक्ष्मी आएंगी। आएंगे, आएंगे, लक्ष्मी आएंगे। मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, लक्ष्मी आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरे झोपड़ी का भाग्य आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरी झोपड़ी का भाग्य आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। मेरी झोपड़ी का भाग्य आज खुल जाएंगे, लक्ष्मी आएंगी। आएंगे, आएंगे, लक्ष्मी आएंगे। मेरी जन्मों का पाप सारा मिट जाएंगे, लक्ष्मी आएंगी। हमारे वीडियो देखने वालों के लिए हमारे तरफ से हैप्पी दीपावली। वीडियो भैया जो देख रहे हैं, काकी, नानी, मौसी, चाची, ताई, बाबू, जे कोई देख रहे हो, हमारे तरफ से आप लोग का बहुत बहुत बधाई, दीपावली का बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी दीपावली बाबू लोग, सब लोग, सबको हैप्पी दीपावली हमारे तरफ से, बहुत बहुत सारे हैप्पी दीपावली। भैया बाबू, जे हमरे चैनल पर नए हो, वो सब्सक्राइब जरूर कइ लिहो। आज हैप्पी दीपावली, आप लोग का हैप्पी दीपावली, आप लोग का बहुत बहुत शुभकामनाएं। आप लोग के घर में माता लक्ष्मी बनी रहे, ऐसे बरकत होते रहे। आप लोग ऐसे खुशी मनाते रहो, दीपक जला जला के खूब खुशी मनाओ, खूब पटाखे फोड़ो, खूब मिठाइयाँ खाओ, बहुत खुशियाँ मनाओ, बहुत खुशी मनाओ सब लोग। सब लोग को हमारे तरफ से हैप्पी दीपावली। भैया बाबू, इस दीपावली में कोई ऐसा पटाखा ना फोड़ो कि जिससे आप लोग का दुर्घटना हो जाए। आप लोग सुरक्षित रहो भैया बाबू, ठीक से पटाखा फोड़ो, अच्छे पटाखा लाओ और ऐसे पटाखा ना लो कि हाथ जल जाए, कभी मुंह जल जाए। देखो, हमारे एक मौसी ही, उनके पटीदार में जो हैं, उनके लड़का पटाखा फोड़ रहे थे, उनके आँख में पड़ गई। पटाखा फोड़ते आँख उनका बेकार हो गया, डॉक्टर ने इलाज नहीं किया, बेकार हो गया। तो भैया बाबू, आप लोग से मेरी एक रिक्वेस्ट है कि पटाखा हिसाब से फोड़ो, ध्यान से फोड़ो कि आप लोग का कोई दुर्घटना ना हो बाबू मेरे, प्यारे भैया मेरे। अरे बड़की जिज्जी, अरे भैया बाबू सबका यहाँ खाली कहानी ही बताइबो। अरे कुछ गाय के गाना वाना दीपावली के सुनाओ, भैया बाबू का दिल खुश करो। भैया बाबू के यहाँ दीपावली है। अरे हाँ दखिनहा, मने गइबे काहे नाय, अपने भैया लोगन खातिर तो हम सब कुछ हन हाजिर करे हन। देखो, अब दीपक को सब जलाए दिहन, रंगोली बनाए हन, दीपक जलाए हन, अपने भैया बाबू के लिए अब गाना सुनावे जाइत हन बढ़िया सा। देखा तो भैया बाबू, हमरे सब ऐसे छुरछुरिया मंगाए हन, ऐसे आपो लोग मंगाई लिया जाए, घर मा सब उजियर होइ जाए। देखो कितना अच्छा लागत है। अब कौनो जरूरी है कि बम बवई लाओ तब फोरो तब दीपावली मनत है? बढ़िया छुरछुरी लाओ और दागो बढ़िया, खूब घर मा उजियर होत है, बहुत नीक लागत है। हमरे सब ऐसे मंगाया है, ऐसे कौनो दुर्घटना नाहीं होत है। अरे बड़की जिज्जी, हमरे भैया बाबू सब लोग समझदार हैं, अब ऐसे पड़ाका फोरिहैं, दुर्घटना ना होए दिहैं, सब होशियार हैं बड़की जिज्जी। और अपने भैया बाबू के लिए, सबके लिए तनी कुछ दीपावली पे है गाना वाना सुनाई दे, बहुत इंतजार करते हैं सब लोग हमार लोग के। हाँ हाँ ललका, काहे नहीं, जाइत हन सुनाए अपने भैया बाबू खातिर गाना। गोबरा से आंगना लिपउबई, चौक पुरउबई हो, माता लक्ष्मी माता अइहैं मोरी आंगनवा तो पूजन करइबई हो। कोहरा घर से निदिया न मंगउबई, बतिया धरउबई हो। हे माता लक्ष्मी माता अइहैं मोरी आंगनवा तो दिया न जलउबई हो। हे माता लक्ष्मी माता अइहैं मोरी आंगनवा तो दिया न जलउबई हो। गोबरा से आंगना लिपाउबई के चौका पुरउबई हो। माता लक्ष्मी माता अइहैं मोरे आंगनवा तो पूजन करउबई हो। हे माता लक्ष्मी माता अइहैं मोरे आंगनवा तो पूजन करउबई हो। कोहरा घर से निदिया न मंगउबे तो बतिया धरउबई हो। लक्ष्मी माता अइहैं मोरी आंगनवा तो दिया न जलउबई हो। हे माता लक्ष्मी माता अइहैं मोरी आंगनवा तो दिया न जलउबई हो। दिया न जला के लक्ष्मी माता के पूजा करउबई हो। हे लक्ष्मी माता दिया न जलाई के दिवाली हम मनउबे। हे लक्ष्मी माता दिया न जला के दिवाली हम मनउबे। अरे हे ललका दखिनहा बहिनी, अरे एक चीजिया तो हमरे सब भूलिन गयन। बतावा, मंतरवा न जगइबो सभे? आज दीपावली है, आज मंतर जगावे के चाही सब। आई जाओ बड़की जिज्जी, हमरे सबे कौनो मंतरवे न जानी तब काव। अब जे जानत है ते तो जगाई, हमरे सबे का जानी तब हम सब मंतर जगाइबे। अरे नाही बहिनी, हम तो एक मंतरवा जानित हन, बिछिया छेदे वाला मंतरवा जानित हन। हम तो जगावे के परी बहिनी, नहीं तो कोई का कैसे झारब हम? अरे हे बड़की जिज्जी, तू बिछिया छेदे वाला जानत हियो, तब हमहू का बताई दियो, हमरे बूढ़ा के बहुत बिछी छेदत ही, तो झाड़ दिया करब। हाँ हाँ बहिनी, सीख लियो, आज दीपावली है, आज मंतर जगावे के चाही, सबे सीख लियो। हे बड़की जिज्जी, मंतरा तनिक पढ़ो, हमहू सुनी, हमहू सीख ली तनिक। हाँ बहिनी, सबे सुनो, मंतर जगावे जाइत हन। छू तना नना, छू तना नना, छू तना नना, बीछी आवे बीछी जाए, छू तना नना, छू तना नना, बीछी आवे बीछी जाए, और बीछी भाग भाग लुकाए, बीछी भाग भाग लुकाए, छू तना नना, छू तना नना, छू तना नना। और जे ना हमार चैनल सब्सक्राइब करे, जेकरे गाँड़ी में बीछी छेदे, छू तना नना, छू तना नना, छू तना नना। अरे बड़की जिज्जी, तू अतना कुल मंतर पढ़ डारी, हम जानी ना पाएन एक साथ हम। अरे थोड़े थोड़े बताओ तो हम जान पाए, इतना कुल मंतरवा हम तोहार जानी नहीं पाएन कुछ। हे हाँ, सही बड़की जिज्जी, हमहू कुछ नहीं सीख पाएन, तू एक साथ हम के जानी काव कहियो, हम जानी नहीं पाएन। थोड़े थोड़े बताओ बड़की जिज्जी तो जान पाई। अरे बहिनी, तोहरे सभे कवन मेरी हो, नाई जान पावत हो। अरे हम तो जहाँ सिखाई गए ना, हमें एक्के साथ हम कुल बताई थी ना हाली हाली, अब हम सीख लिया ना, तोहे सबका तो मजे मजे बताई थी, तबहू नाई सीख पावत हो। अरे हे बड़की जिज्जी, ई तो बिछिया वाला नाय सीख पाइत हन। अब कुकुरा काटे वाला नाय जानत ही, जौन कुकुरवे काट लियत है। अरे हमरे बूढ़ा के कुकुरो बहुत काटत है, ऐसे कि वह घर घर बहुत घूमे जात ही, तो पिछवे से नी कुकुरवे नोच लियत है, कई मरतबा उन्हें काटे नहीं। तो तनी बड़के जीजी जो जानत हो, तो सिखाए दियो कि जैसे हमरे बूढ़ा काटे, तैसे अस्पताल ना ले जाए पड़े, हम झाड़ दे करी, घरे ठीक हो जाओ करे, का करे अस्पताल ले जाए, पैसा फूके पड़े। अरे हे दखिनहा, हम एका मंतरवा नाई जानित हन। अरे भुलाए गएन, हमार सखी कुल जानत रही, लेकिन हमें बतइबे नाई गएन, हमरे यादव नाई रहेगा कि पूछ ली। अब हम खाली यही बिछिए वाला जान पायन ना, और हम कुछ जानी नाई पायन। आज का वीडियो यहीं तक था। भैया बाबू, आप लोग, आप सबको हमारी तरफ से हैप्पी दीपावली। अरे दखिनहा, तोहरे तरफ से ना, हमरे तरफ से सबका। भैया हमार चैनल मोबाइल देखत है, तेकरे कहिया हमरे तरफ से बहुत हैप्पी दीपावली, बहुत बहुत हैप्पी दीपावली। सबको बधाई हो, सबको हार्दिक शुभकामनाएं। अरे जिज्जी, सभे कहियो तो को हमार नाय। अरे भैया बाबू, हमारो सभे हैप्पी दीपावली ले हो। हमरे तरफ से आप लोग का बहुत बहुत हैप्पी दीपावली। आप लोग ऐसे खुशी मनाते रहो, ऐसे हमारे वीडियो देखते रहो, ऐसे हम लोग को खुशी रखो। फिर मिलेंगे नए वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय।